ए मैडम जी। का हौ? माई कहाँ गइन? माई गए हैं सबेरे से बैंके गए हैं, कहेन खाना पीना खाए के जा, आराम से चाय पी के चली गए, खाना पीना ना खाए, अबे तक अउबो ना की। अच्छा, बैंके गए बा? हाँ। उहे लागत पैसो के जौन कहे रहे, पैसो निकारे गए लागत है। अरे उनकर तनख्वाह आए बा, गए हैं अपन निकारे, हमरे जन का। हाँ, 1000 रुपये चाहत रहा, बिना पूछत रहे। तोहे कैसे 1000 रुपये चाहेला? काम रहा, जरूरत रहा, कपड़ा लेवे के रहा। अच्छा, चला आवत होइहें, गए त यहाँ कब्बे से 11 बज गए होए ना? 11 बजते ही बा। हाँ, तब आवत होइहें। A few moments later. सबेरे 9 बजे से जाइके हम बैंक में लाइन लगाए रहे, सोचे अब हमें पैसा मिल जाए, अब मिल जाए। काहे के मिले? आवत आवत तब 11 बज गए पैसा मिलत मिलत। दुलहिन, तई खोला कवाड़ी त। ए दुलहिन, आइ गे। का अम्मा, आइ गयो? अरे कुछ कहा जिन, सबेरे से खड़े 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 लाइन लगाए, पैसा कहे अब मिल जाए, अब मिल जाए। मिला ना पैसो का? मिला, मिला। कितना निकलवाऊ अम्मा? अरे बहनी, 50,000 ला, हला ले जा, कायदे जोगाइ के धइ दे। अच्छा ठीक है अम्मा। हाँ, कायदे धइ दू, एको पैसा इहर उहर होई ना। ठीक बा। आज सफाई कर्मी की नौकरी न हमें मिली होत, त हमार ई परिवार का करतेन? जना कहा कि नौकरी हमें मिल गई बा, हमार परिवार आज सकून से जियत खात हैं। बतावा, अब ये सब सोई के उठत हैं, का कइ लेही अपने जिंदगी में? जवन जवन नोट बा ना, एकदम कड़क कड़क किया है, हथवा में एकदम छुआ जैसे लागत बा जन्नत में बाटी हम। इतना पैसा, हमरे बूढ़ा इतना समझ लो सफाई कर्मी नौकरी करत हैं, तब इतना सुखे में बाटी, कौनो चीज के केहू जरूरत नाहीं पड़त। बूढ़ा हमरे एकदम संभारे बाटे, चली धई दी, इतना पैसा जान ला देहे बाटे, इतना हमरे ऊपर भरोसा करत है ना। और सबके बूढ़ा देखी, चाहे 10-20 रुपये रहे, ताला मार के धरे रही हैं, लेकिन हमार बूढ़ा हमें बहुत माना ए दुलहिन। का हो? बहिनी, हमार बेटवा बेराम बाटेन, तनिके 2-4 हजार, 4000 रुपया होत दे तू। 4000 रुपया मांगे हैं, जैसे लागत बा 4000 रुपया मोहे कवर निकाल के दे दी। काव कही दुलहिन, पेट झरत बाटे, हम कहे कि हर ओर दवाई अरे जा ना, गुड़ पानी चीनी जौन हो घोर के पिया दे, सही हो जाए। दुलहिन, हम कहे हर ओर दवाई लेब आराम होइ जाए, बंगाली से लेहे नाहीं आराम भा, कहे नहीं दूरी देखावा, कतौ डायरिया होइ गए बा। अरे त आराम हो चाहे तार बेटो मर जाए, हमसे का मतलब बा? का हमरे लगे बेटो, का हमरे पैसे के पेड़ लाग बा का तो तोड़ के दे देबा? जे जौने लाए रहत मनई हुक लगे जात है, ऐसे ना कहा, होय त दे दे का तोहार देब ना देबै। अरे उ देखे ही तू देथू, आज के 4 साल पहिले हमार 20 रुपया लगे रहो, कहू तो हमार बेटवा नंगान बाटे, बिस्कुट ले, नमकीन ले, दिहू आज तक? बियाह जोड़ी तो हो गया है हजारन रुपया। अरे दुलहिन, नैहरवा जात रहो, तोहरे बेटउआ के देहे रहे। हाँ, दे रहो, तू पावा खुदा धइला, दूसरे के तू का देबू? जा, यहाँ हमरे पैसा ना हो। नाहीं दुलहिन, दे दे, हमरे बेटवा के जिंदगी के बात बा। जिंदगी के बात हो चाहे जतक बात, हमरे पैसा ना हो, जा यहाँ से हट के। चलिए, वो मांगे जैसे लागत पेड़ लाग बा, जा उनके केस मांग लावा। भारती लेइहीं दुलहिन। भारती ले चाहे जौन ले, हमसे ना मतलब। का हमार बेटवा है का? बेटवा पैदा करके ना जानू बारे पैसा ना, कहाँ सुई दवाई करउबे? पैदा करत के दुलहिन, सबके हरदम पैसा ना रहत है, खरे काम लागत पैदा करा के तो बहुत लडुआ बंटवाए रही हो। अब आ जाया पैसा मांगा बेटवा खातिर। चलिन जाओ हट के, बता देता ही। जानत है का कि कब बेराम होइ जाए, कब ठीक आई जाए, ना कुछ व्यवस्था के होई। और कुछ कहीं ना पावत है। ओकर पापा आज गहन 4 महीने से काम ही नहीं चलत है। कामो न चले उनकर, उनकर ऐसे काम न चले नद्दी गाड़ू के। ऐसे यहाँ गाँव भर में ना हो एक ठी हाउ मंगरुआ। ए दुलहिन, तोहार बात सुने नहीं आई है, पैसवा होई दे। हियाँ से कहती हटिन जाओ, हमरे जहर खाए के पैसा ना है, उनका दे दी 4000 दवाई करावे कानी कहाँ से। अरे बहिनी, तोहरे बूढ़ा के देखे रहे, गई रहे मलनी देखे, बैंक में लाइन लगा के पर्चा भर खड़ी रहीन और निकाल के लेके आइन पैसा। आय हो मैया, तो ये सब देखा थी का? तै तो का दिन हमरे बूढ़ा के मर्डर करवा देबी आवत रही हैं। गाँव भरे में तई तबे अरे दुलहिन, ऐसे जिन कहा, पास पड़ोस खाई तो मर्डर करवाई देबे, हरे गड़े काम देथन माने। हाँ, तू हमरे बूढ़ा के देख लू, बैंक में गए तो आइ गए पीछे पीछे मांगे, जैसे लागत बूढ़ा तोरे खातिर कमाते, उनके लड़के बच्चा ना आया। हट के चलिन जाओ मेरे लगे से, बताए देता ही, बड़की पैसा ले वाली है यहाँ। दे दुलहिन, नहीं आवा जिन बहिनी। तू तो ऐस मांगत जैसे हमका कर्जा वर्जा देवन, कह दे हम ना देबे, हट जा, हमारे पैसा ना हो। हमहू मनई हो, कबहू दे दे। तू मनई होबू तो अपने बिदा होबू, हमारे बिदा ना होबू, ठीक बा? आधी उम्र निकल के मनई होइए का निकल तोहरे भगवान केथो कमी देहे नाई हन, जानत हऊ हमरे के, इनके कमवन लागे त का करे देई? कवन हमसे काम लागे तो तोहन हमार काम निभावी रे, हमरे केथा कमी बा, हमरे घर में काम नाई न जौन तोहसे काम लागे। दुलहिन लेकिन न घरे काम लग जात है, कतहूँ कबहूँ केथौ भेंट होइ जाए। अरे चला, जब काम लागे तब देखा जाए, काम लगवावे आए अच्छा बाटे। हे दुलहिन, अच्छा 2000 दे दे। हाँ, 2000 मांगत, यहीं 10-20 रुपये नाहीं ना मंगा, कुछ खाई ली मन अरे करत बा। तोहार बूढ़ा निकाल के लेके आइन, मलकिन जलकिन तो हई, और रानी कैसे नहीं आवत हऊ? कैसे का, हियाँ सट के जाबू कि नाहीं? एस मांगे आए बाटे जैसे इनका ले हो 2-4 लाख रुपया हमर से ले आया, चली जाओ। अरे बहनी, अपना मनई देत है, वही लाए बाटू आई है ना। वही लाए बाटी, वही लाए करम करे बाटी, तब वही लाए करम करे रहती, तहु रहती। अरे बूढ़ा नौकरी करत हिन दुलहिन, तू ना कर तू, अरे हम ना करित, लेकिन हम करम करे, तब बूढ़ा के पैसा पास हम राज करते ना, केहू और होता है, तय होती हमरे जगह पे। हे दुलहिन, 500 दे बहनी, नाहीं हमार बेटउआ भगवान प्यारा होइ जाए। प्यारा ना जे तोर भगवान के बेटउआ, बड़का तार निक बेटउआ बाटे। खर्चा, खर्चा दान बन के बेटउआ बड़ा निक बहुत मन्नत उन्नत माने पे एक हमरे बेटवा भा बाटे। दे दुलहिन। लाते के देवता ना बाते से नाहीं मानते। हे दुलहिन, हट के जाइए। हरे हो चला हटा, हटा। दे दुलहिन। चला हियाँ जा। मोर दुलहिन, तोहार गोड़वा धइले दुलहिन, चला निकरा, निकरा तू, पैसा ना हमरे, चला। ए दुलहिन, दे दे, दे दुलहिन, ए दुलहिन। पैसा ले आए बाटे, हियाँ पैसा के पेड़ फरा बाटे, इनके चली तुर के तुरंते दई दी। हमरे कौन चीज के कमी बाटे? बूढ़ा हमार ऐसे इतना फैल करे बाटे, इतना आजाद करे बाटे, इन्ने से हमार कौन काम लागे? चले इन्ने पैसा दई दी, कहत हियाँ बड़की बनी आए हैं। का जनी कहाँ चला गई मोटे, कहत माई ना आइस, माई ना आइस। ए मोटे! का हो? कहाँ गा रहे हा? ई बाहरवत रहे। ई कहत है ना। का? तनी हमें लिया के चलते बजारे। कोनो काम रहा का? अरे, वो ले रहे अगले महीना में सड़िया ना खराब होइ गया सब, दुइ तीन नाई पहिन ले आई, कलर वलर जैसे थोड़ा कम जमत है। सोचे तई दो चार ठी साड़ी ले लीत और एक ठी काने मर के ले 20-25 हजार के। कहाँ इतना पैसवा है? अरे पैसवा अम्मा लाए हैं ना, अम्मा तनख्वाह निकाल के लाई 50,000 आज। चला, चला तब देवाई दी। हाँ, एक ठी पायल लेवई है, एक ठी काने मर के, और वो 8-10 हजार के दो तीन ठी साड़ी ले, हल्की हल्की पहिने तो जल्दी उठा, चला देवाई दी लपस से। हाँ, चला। आवा। पैसो ले चली कुल? हाँ, पैसो ले चला, जो कहाँ से घटे बढ़े जरूरत लागत है ना। चला, ठीक बा, चला। आवा। A few moments later. जवन जवन साड़ी लेहे बाटी ना, पास पड़ोस के बातें ही छोड़ा, पूरे गाँव में केहू के साड़ी ना हवस। भियान जब नहाए के पहिने ना, ऐसे जरिहे देख देख मेहररुआ, सोचिए कहाँ कहाँ से लावत है ई बनवाई सड़िया। बहुत बढ़िया काम करे हो। मस्त लागत रही ना? एकदम अच्छा लागत रहा, वैसे पूरे पड़ोसी में बा ना अरे पड़ोसे के बात छोड़ा, पूरा ई पूरा गाँव में केहू ना होए। चला आवा। चला, हम तो आज बहुत खुश रही। कहो हे। का हो? सड़िया निकारा देखी, कहूँ कटी पिटित ना हो। अरे पहले गहनवा देखा, जौन लेहे हो। अरे ये देखा था, नींद भरे के बाद, लेकिन ये 22,000 के दिस न दिख गाड़ा। अरे ये सड़िया तो ऐसन बा, पूरा गाँव में केहू के ना होए, ले। ना? तनी बढ़िया बढ़िया साड़ी बाटे, इतना अच्छा अच्छा। अरे राम हो राम, ए जौन सोनवा कंगनवा लेहे रहो। अरे ओका धरे रहा, नजर आई जेबे, जानता है? हे दुलहिन हे। का बूढ़ा? एक भैंस पटरिया के आए है, तो लड़का देख दूधे बिना मरत है। पटरिया है, इतना दूध देत है, हल्ला बोल दे, लियाई ना कुल परिवार खाए के मस्त रहबा। का करी हम? 50,000 रुपयो जौन दे दा, दा जाई लेके आई छोड़ाई दा। कैसे 50,000 रुपया? का भरे? कौन 50,000 रुपया कहती है? आ जौन देहे रहे। अरे वो तो हम शॉपिंग कैले हन। अब ना, अब बना। ये दू ठी साड़ी लेन, एक ठी काने मर के लेन और यार वार खर्चा हो गया। अच्छा, ई पूछ, तोसे कह रहे ने को पैसे हर वर जिनकी। अरे का हमका काम रहत खर्चा न करे, मोटे बोलत ना है, देखत है। जब काम रहत खर्चा न करे। बहुत ही बोलत है यार। का बोल सही? कमाई खर्चा करा ना। जब तक तू जीबू हमें काहे से करे के लिखा बा? और का, जब तक बूढ़ा बुढ़ऊ जियत ना, एकदम बुढ़ऊ तो जाए, बूढ़ा जब तक जियत ना तब तक काहे से, काहे से है? बुढ़ऊ कौनो काम के ना है, नल्ला है। हम का कहे कि एको पैसा खर्चा जिन, हम काम से पैसा धरत है। अरे तू तो ई थोड़ी बता रू भैंस लेबे हम। हम तो, हम कहता है तू, हम तो सोचन हमार आटा हम खर्चा कर देन जाए। और का सोचे रही कि देह बाटू साड़ी कपड़ा ले ले, काने में ले ले। बहुत बोलत है यार। बहुत का बोलत है, बूढ़ा चिल्लाओ ना, बताई देता है। तू ना कि बूढ़ा ना आया, सबके बूढ़ा कमा खियावत है। कमाई ले, हाँ, कमाई ही ना। जब तू कमाती काहे कमाए में? जब महतारी बाप कमाते, लड़के ना कमाते, लड़के खाली खाते हैं, घूमत हैं बस। और ना का? पावत, हाँ, भाई सब। सही कहा था, जब महतारी सही कहो तो, बहुत सही कहा। महतारी बाप तो चश्मा तार फूट दे, ज्यादा बोल। मार, वहाँ गाले गाले मार। मारे आया, हाँ। 50,000 रुपया देख मारे आया। 50,000 रुपया देख, हाथ जिन उठाओ, मैं ऊपर बहुत बुराई हो जाए, बाहर नहीं तो। बहुत जिन बढ़ के बोला। 50,000, अब तक भैंसी के ला दूध पियावा, पियावा। लड़के तो लोटत पाटत है। हाँ, तू तो चली जाबो सज धज के सवेरे, के भैंसी गोबर उठाए, के चारा काटे जाए? हमसे तो ना होए ई सब। हम तो बढ़िया रहा चाहिए। सही कहा, के चारा काटे, के खियाए, के पाले? कुल ऐस करा बा। ओहर दूधो चाहे घल्ला बोल दे, सब जने पियो ले, ओहर गोबरा न उठाइबा। दूध, दूध मोल लगाई, मोल। मोल दूध लगा दे। लगाई ले, लगाई ले। अरे तो हमर से लगाई लेबे, के इतना मेहनत करे फालतू में? बिहान हम बात करे थे दुधारा से। पैसा है तो सब है। कल बात कइ ले, अब की ये पता चले तो है सबके। देखा कहाँ से देत है। अरे जो पगड़िया तो आ रहा है। हाँ, पगड़िया। अइसन आज त कहीं आवत गया, आज से अइसन भय अच्छी बात ना होए। आज त हम संतोष कइ ले आई है, पूरा पगार सब शॉपिंग कहीं आवत गया। इतनी बड़ी आजादी कहाँ मिले? भाग यहाँ से। ई बुढ़िया बहुत ज्यादा बोले, पैसा का कमाती है ना, एकदम घमंडे में रहत है। चुप मार के चला, तू जौन काने में बाटे, काने में पहिरा, साड़ी चुप मार के पहिरा। हाँ, अगले महीना में हम ओका बढ़वाओ, बित्ती बित्ती बा, हमका निक ना लगत। गाँव वाले ताकि देखे जरी जाए। और का, जर का, बर जइहें, सुलुक जइहें तुरंत। चला। The next day. ए मलकिन, मलकिन! का हो नरियात हा? ए लोटा पानी ले आवा त, पियास लाग बा। कहाँ से लेके आई? ए पछोरवा समरसेबुल लेके आवा। अच्छा ठीक बा, लेके आवत है। जाई ठंडा ठंडा पानी ले, महू पी ले, नहू पी ले। अरे हमरे माई रे, ई हमरे जरिये में कौने नदी गाड़े के बछवा हौ? अरे कैसे चरत बा, चली मोटे के बताई, कुल चर ले। अरे हे मोटे! का? तू हियाँ तोन फुलाइ बैठा हा? हमें लागत ना जैसे मंगरुआ के बछवा से देखात रहा, आपन कुल जरई चर लेत बा। सही में? हाँ। अरे बाप रे बाप, चला त। हम कहाँ गोजी चली? ले त। गोजी कहाँ से ले जा, ले ले बरे से। मूड खराब एकदम होइ गवा। नदी गाड़ू अकेले कूदत की चला गइन, हमहू जाई ना, पीछे हट जाइए, ओकर मरिहे ना। पूरा मार बताओ, जरई चर ना है, सुन के बछवा, हमहू चली। ई माई झुठवा भट्टी जोड़ा के ईटा कुल बर्बाद कर दे, कहत रहे पूरा बेकार ईटा जोड़ाओ। अरे, अरे। का भैया, का भै? तोर बछउआ हमार पूरा जरइया चर नस, काहे के छोड़ा है किताब ना? भैया, एक गलती से का झटका चला रहा हो। सरऊ गलती चला रहा, तू मूड खराब करबा ठेर के। भैया, कलरवा जिन पकड़ा भैया, तनी कलरवा ना, एक ना दिगरा दे खून दे, हमार इतना जरई खा लिस बतावा। सही कहा। ए भौजी, ये देखा, औकात में रहा तू लोग, कैसे का औकात में रे? तो कैसे बछवा छोड़े, छुट्टी छोड़े? सरऊ। तोर बाप बोला। हाथ में कहा बे? तोर ना। अब छोड़, अब तोर तान नहीं करो। बछवा छोड़ बिताए। बछवा छोड़ के नदी का गलती से लग रहा। देख, तूने बहुत औकात में आ गया। हम और दू भाई है। बुला के लिए तो खुलवा दे तो का। अरे, तो देखी का करे तोर भाई। कैसे खुलवा दे रहा था? एक बार गलती कर एक बार में और हम बता देत हई। हट जो सामने से कहत हई। मोटका सारा सोचा ना मारे टूट टाट जे नदी गाड़े का। तोने किथा, तोने हमारे एक हड्डी मार के फोन ना आया है। चल हड्डी का? चल थे पुलिस केस करा। का करबे सारे? तो के लेडीज पुलिस ठुकराई। थाने सारे 10,000 रुपये फेंक दे सारे, कुछ ना होए। कुछ ना होए, पुलिस का अपने ओढ़निया में बांध के चली, ठीक बा, जो जौन करे खोए करे। बहुत तो ठोकाबी तब। अरे मरी माई रे। अरे सारे मार दे जरिए। अरे बाप रे, भगाई पड़े, अरे बाप रे बाप। नदी गाड़ तू का इतना डरात का मारत कि हम न मारे तो कम ओके हाथों गोड़ न टूटत। भाई डरात हाथ ना पैसा बस सास मार के मारते 10,000 रुपये थाना फेंका। अब ऐसे हम गाड़ी तोड़ देंगे, अब अपने सब कमाई तोड़े ही। चला अच्छा ठीक बाटे, मारे थे बल भे, अगर इतकी परे परे, इतकी चले तो हाथ गोड़ तोड़ के बिछाई दे, खत्म है कर दे सारे। हाँ, पैसा है ये बा, कौन टेंशन बचला? चला। ट्र, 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 ट्र। हेलो। हेलो। हाँ। माता जी। हाँ, के? अरे हम सफाई कर्मी बोलत हई, हम कहे पेमेंटवा आइ गवा, जाए के आपन पेमेंटवा तोहू निकाल ले। अच्छा भैया, अच्छा, अच्छा। हाँ, हम आपन निकाल के लेके आइ गए, कहत रहू ना पैसवा आवे में बताइ दिए। ठीक है, ठीक है। हाँ, चला ठीक हो, फिर निकाल के काम धंधा आपन कर ले, फिर बिहान से काम पावा, मिल जाए। ठीक है। चला ठीक। अबकी पारी पगार ले आई ना, यही पतो ही ना जाने पाए। ओकरे काने भनक न जाए, जात है लेके आए। देखा बुढ़िया हमसे चोरी करती, कहती पतोही न जानता हमार के हमार पेमेंट आए बाटे। लावा बूढ़ा देखी तू कहाँ निकाल के पैसा धरत हो, तू पहिले लेके तो आवा। A few moments later. हरदम पैसा लिया आत रहे बेगी में, पतोहिए जान जात रहे, इतकी झिल्ली में लिया है जे जान न पावे। ले जाई छुपाई के रख दे, नहीं पतोही। का बूढ़ा, ई का ले आ? अरे बहिनी, दवाई ले आई, बहुत गोड़ पिरात बा। ले जाई तनकी बार मल ले दवाइया। अरे लावा, हम मल देई। लावा, बैठा। हम मल लेब बहिनी, अरे तू रहे दे, रहे दे। अच्छा बूढ़ा, तू जितना खेला खेलती है, का हम कुछ जानते नाही? पेमेंट लेके आओ कि बैग ना लेके रहे ना, पतोहिया जान जात ना, ई ना जानते, पतोहिया पहिले से जानत बा। और चल तई बूढ़ा, देखी तू कहाँ धरत हो। कहो हे मोटे, हे? का हो? ऐसा नहीं तो नदी गड़ो खाली खाए खाए फूला, हरदम खाली सोवे कही दे, बस जहाँ ना तहाँ सोई जात है। नींद आवत रहा यार, बताओ का बात हो? तोरे my payment लेके आया, वो झिल्ली में लेके आया कि हरदम बैगे में लेके आवत रही। बक्सा में धरे, चला ताला तूर के हमका पैसा दे। अच्छा, इतकी पारी झिल्ली में लेके आए हैं? हाँ। हरदम बैगे में लेके आवत रहे हैं? हाँ। हम जान गए, हमने मारी कालो कांडी करे हैं। हाँ, चला ताला तूरा। तो घबरा जिन, हम पेटी के ताला तो का, हम पेटिये फाड़ देब भाई। अरे चला तू, हम तो जानते रहे, चला उठा, उठा, उठा। तू घबरा जिन तो, हम पेटी फाड़ तुरंत पन्ने निकाल लिया, घबरा जिन तू तो। चला हम चलते हैं। बूढ़ा ताला बंद करे हैं पेटी में, आज ताला तोड़ के रहब। मारा टूट जा, मारा, भक्का से मारा। का रे हे, रे? का? कैसे तलवा तोड़त है? पैसा लिया के हमें धरे हो, कर तू ताला तोड़त है? अपने धुजक लाज करा, हमरे कमाई के दिन तू खा बना बा। अरे माई, तोरे कमाई ते जब तक रहो तब तक हमें ऐश करे लिखा, हम ऐश करब। ऐश करे के लिखा बाटे, जाए कमाई ले, हमार ताला तोड़ा जिन, खबरदार से। हम कमाब बाबा, अंदर माई जब तक नौकरी करते, तब पेंशन हमें रे। पेंशन बा। पैसा ना देबू बूढ़ा? बाटे ना, कमाई ना, हमार पैसा अगर ना देबू, पैसा ना देबू। ए, नगिनिया, चुप। हम ना अरे, तोरे घर। जइया डसा शुरू करब ना, पूरा खतम कर देब खानदान में, तो जान लो, बट डसा नहीं। तलवा जिन तोरा, हट जा। का रे माई, हमर महतारी एक दूसरे का बिताए। बेटवा होई कमा लिया बा, महतारी ताला तोरबा। ताला तो जान दे, सरकारी नौकरी ते करा दे, 50,000 महीना को। बिटिया को रही हैं, बिटिया के ले देती हैं। काहे ना दे बिटिया, काहे ना दे? पैसा देना था, घर छोड़ के चली जाब। जा तो हो, महतारी से मांग लिया बा। हट जाओ हमारे बक्स वाला से, बक्स वाला से हट जाओ। ए, हट हमारे बक्स वाला से, हट भाग। हट जाओ, ताला तोड़ रहा। भाग। आयन माँ ताला तोड़े, उचार ले चमड़ा। हमरे कमाई पे सब बड़ा ऊ बान्हे हैं। आपन आपन कमाई के खर्चा करा। आओ हो, ओ जो नगिनिया बुसकावत रहत हरदम। चला, चला, ताला तोड़ा। नगिनिया उसका के लेके आई रही। एकर इतनी बड़ी हिम्मत। जा महतारी की यहाँ तन के ताला तोड़ के उठा लिया आवत जाने। ई बुढ़िया ना, अब की बहुत ज्यादा दिमाग लगाए ले बा। बताओ, पैसा ना देती है। मन तो ये कहता मरोड़ दी, तुरंते मर जाए, निपुर जाए, लेकिन ए मैडम जी। का हो? माई पैसा ना देत, बताओ, कौनो दिमाग लगावा यार। कौन दिमाग लगाई? बैठा। खड़ी हो। बैठा तू। नहीं, खड़ी हो, बतावा। बताओ, कौनो जुगाड़। धीरे से बताओ। हमरे लगे एक ठी आइडिया हौ। का बोला? लेकिन काम कई जाए तो। बताओ। समझ गए, समझ गए, अब ये ट्रिक लगावत है। हाँ। बस, चलत है। तुरंत पैसा लेके आया। ये हमारा आइडिया ना काम करे, तब का काम करे? तुरंत अब बूढ़ा पैसा निकाल के देंगे। हे माई। का रे? एक बात तोसे कही? हाँ, बोल। खड़ी हो। खड़ी होत है, बोल। खड़ी हो। बहुत जरूरी काम भी बात तोसे करे आए। हाँ, बताओ जल्दी, जल्दी। भैंस लेवे बिना बहुत परेशान रही ना। हाँ। कि भैंस ले लेबे, दूध हो जाए घरे। 50,000 रुपये दे, वह भैंस पटरी है, कहीं तुरंत जाए भैंस लेके चला आई। केकर भैंस है? राम झरोखन के। चल ठीक है, तब तो कामे बिना हम देबे करे पैसा। हाँ, चल फट से दे। चल। हे मैडम जी, का हो? 50,000 रुपया आई, जल्दी करा, उठा ता। अरे, मिल गए? हाँ, पहले उठा ता। तनी बैठा ता, बैठा, देख ली ता। हाँ। अरे हाँ। कुल पैसा बा। कुल बताओ, का का करी? ई कहा था ही ना? हाँ। अब तक हम कबो दारू ना पिए ही। हाँ। और जोमेटो देखे ना, एक ठी ऐप हो। हाँ। ऊपर पिज्जा उज्जा बड़ा नीक नीक मिलत है। हाँ, हाँ। सब ऑर्डर कर दी? काहे के राजू, एकदम खुले आप, कोनो टेंशन जिन ले। और कुछ चाहे बतावा? कम 12-15 हजार के बिल I जाए। अरे, कवन बड़ी बात हो। ना। एक ठे बहुत दिन से कमरा में एसी लगवा कहत रहो। हाँ, एक ठे एसी लगवा दा, और एक ठे ना, हाँ। हरदम पहने काने मर के बनवाई दे। हो गया, तू टेंशन जिन ले। चला फिर जल्दी जल्दी जाए। कोठरियो चाहे का आखे, 70 वाली चाहे? अरे हम वो सब ऑनलाइन मंगवाई लेबे। ऑनलाइन? हाँ, हाँ, तू ले आ, 70 वाली तू ले आ, आज मारी देखी कैसे लागत है। एकदम बिल्कुल टेंशन जिन ले, अब्बे तुरंत हम कुछ शाम तक व्यवस्था करत है। हाँ, सोचता ही पैसा में सब शौक पूरा कर ली जितना हो ना। हाँ, ठीक बता, पैसो ले जाई तब। एसिया लगवाए, एसिया ले आया, वो ले आया, हम ऑनलाइन कर देती, पैसो हमरे मार दा, हम चलते ऑनलाइन खाना बुक कर रहे हैं। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। गर्मी में के बनाए, बूढ़ा इतना कमात है, कौन मतलब है खाना बनाए? ठीक बा, हम जात है। ठीक, जाए। चलते ही पहले पिज्जा ऑनलाइन करब, ओकरे बाद देखब जौन जौन नीक नीक रहे सब ऑनलाइन कर देब। हाँ, डन होइ गए, एक ठी और कइ दी। का होए, इतना पैसा कहाँ धरा जाए? अरे हाँ, इहो वाला, पियजियो वाला कहि देत ही। दुई ठी खाब, एक ठी टमाटर वाला, एक ठी प्याज वाला, दुई ठी मंगाए लेहन। लेकिन कुछ महंगा मिलत बा, 1200-1200 ना मिलत। जाए त उतना दूर लेके आए, घामे में बेचारा कुछ ओके लागे ना। आइ त गए अपने बहिनिया के घरे, लेकिन हमरे जीजा देखात ना हैं। पता न खरखरावा लड्डू लेहे आई, उन्हें सब पसंद आए कि नहीं आए। जीजा! हाँ भैया। अरे आइ गए, तनके यहाँ आवा हो। के है भैया? अरे अब ना चिन्हबा का तो? अच्छा, अच्छा, तू सार राम। हाँ, हाँ। और बताओ, हाल चाल कैसे के बात है? हाल चाल बहुत बढ़िया बा। अरे बूढ़ा उढ़ा हमरे कैसे हैं? सब बढ़िया बा, ला ये पकड़ा। अच्छा, अच्छा, अरे, मीठा भाई। हाँ, मेरा भैया 5 किलो आओ। चला ठीक। हाँ, तनिके हमरे बहिनिया के बोलौता, कुछ बात करे के रहा। ए मलकिन, मलकिन! चमेला बोलावा, चमेला कहबा जल्दी से। चमेला, भैया है तोरे। का हो? चला बैठे बनिया तनी का। कैसे भैया तू चले? बैठ बहिनिया बैठ। तनिके जीजा खटाए कुछ काम बात करे। क्यों मरोड़ के का? नाही, कैसे तै बोले लागे रे, पहिले के नाई रही ना गए। ए मोटे, तनी हट जा तो। ठीक बा, चला। बतावा। बहिनिया देख, बहुत जान ले ना, बहुत अरमान दिल में लेके आए है। अरे का भेंट ओट करे के आ रहा का? हमारे मोबाइल में रिचार्ज ना हो तबे फोन ना करें। बहिनिया देखी, अरमाने पानी फेरी जिन, बहुत दिल दबाए दबाए बोले जात है तसे। तोर मेहरारू मर गई का? अरे ई कुल का कहत है रे? फिर का भा? हमार मेहरारू मरे, तोर भौजाई ना मरे? अरे वो सब रिश्ता के छोट मोट जोड़ा। हम ही कहत रहे ना। का? इतनी बेर बहिनिया ना। हाँ, गर्मी बहुत बा, ठंडा उंडा लाया? बात ना कहत है। फिर? ऊ जवन खेती बाड़ी अपन चलत न। अच्छा, हम जान गए। धाने के बेहन ओहन। बेहन ज्यादा नाई दे है। नहीं। फिर? बेहन सब करे परी, अपने ना परी बा। काहे का पानी ना भरे का बे? नहीं रे। चला टेंशन न ले, दो चार दिन में बारिश हो जाए, भराई जाए। पैसा ना बा, 20,000 रुपये व्यवस्था कर देती, खेतिया होई जात। ना दिगाड़ू, नहीं तो तबे हम कही कैसे हमें मुआ गए, उठ के यहाँ चले जाए, दिमाग ना खराब करे, ठीक बा? पैसा ले आया, पेड़ लगवा पर रखिया, का तुका पैसा दे दी? अरे बहनी, कैसे बोला था इते? हाँ, तू ना कमा सकते का? हाथ गोड़ तो जर गया बाटे, तोरे जंगरे में धुआं फूट गया बा। ए बहनी, आज तै समरबी, बिहान हम हो भाई ना दिगड़े, तै हमका का समरबी रे? हम खुदे समरी, हमरे घर में केथा कमी हो? भाग यहाँ से। कैसे बोले लागी चमकना तै? हाँ, चमकना आया का है। मांगत रहन, मांगत रहन वो जब कमात रहा। देखत रहन, मेहरारू के लावत रहा, 10-10 रुपया हाथ में ना धरत रहा, जा 20,000 मांगे, हट के चले जा। लड़की के बियाह परे त सम्हारे। तै रहा जे सम्हारे के, हमरे बहुत पैसा बाटे, तोर सम्हारे के। बात तै घमंडवा करत है। हमरे पैसा बारे, तोरे का बा? तै तो वहाँ भीख मांगत बहिन से। तोसे बड़ा आई रे। बड़ा होबी, जब रहा होबी तब रहा होबी, पैसा, पैसा बड़ा होता और कुछ बड़ा ना होता। काहे के चाहे? चल जा, पैसा आए के बाद दुनिया बदल जाता। दुनिया ना बदले जा, तोर हो जौन हुआ बहिनिया बाटे, वो फोन कर रही, पैसा दे दे बहिनी। जब बहिनी के पैसा बा ना तो सब फोन करिए, पर पैसा ना तो क्यों ना फोन करत? अच्छा, 2000 दे दे। भाग ना दिगड़ यहाँ से। चला जा उठ के यहाँ से, अपन हाव लड्डू फड्डू लेके, यहाँ हमारे यहाँ सादा लड्डू कहूँ ना खाता है। ना दिगड़ नहीं तो लड्डू लेके आवे यहाँ से। बहिनिया। बतावा, हमार लड्डू ठुकराए देस। ए बहिनिया, पैसवा दे दे, लड्डुए ले ले। बहिनिया, आज रे। दिगड़ हुए, हुए बैठ के नरिया तो मर गा देस देखे, कितना मर बेइज्जती हो भाग यहाँ से। भिखारी नहीं तो भाग, उठ, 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 ए बहिनी, उठ, उठ। भिखारी भाई, भिखारी बहिन हो। अरे। बहिनिया, चल लड्डुए ले ले। ले भाग अपन लड्डू, सड़ा लड्डू। ना दिगड़ नहीं तो सड़ा लड्डू लेके आई है, लड्डू दे। हेलो, केउ बा घरा में? कवन हरे नदी का दरवाजा तोड़त हो? अरे हम पूछत, बोले के तमीज सीखा। किसना दरवाजा तोड़त है? दरवाजा तोड़त है, बुलावत है तो है। अब बटन ना दिखाती तो ला पकड़ा। ये का हो? पढ़ ला इनका हो। फुलगेना तू ही आओ। ना, ये हम फुलगेना ना, हमारे सास के नाम है फुलगेना। हाँ, तो देख ले। ये का है भैया? पढ़ ले बढ़िया से। और ये मोरे राम रे। खुली दिमाग। अरे माई रे, ये का है कि हमारे बूढ़ा कैसे नौकरी छूट जाए? 8 दिन से ड्यूटी ना जात हन, छूटे ना। अरे भैया, उनकर तबीयत खराब रही है, ऐसे कौनो बात ना, रोज ड्यूटी जात रही है, साफ सफाई अच्छा करत रही है। उन्हें लिख के देख चाहत रहा ना, खाली मनमानी घरे बैठी हैं। ऐश करा। अरे राम रे, कैसे, कैसे हमरे बूढ़ा नौकरी छूटी, हमार घर कैसे चले? और एक बल पे तो हमार घर चलत है, हमरे सब तो बर्बाद होइ जाए, वैसे कैसे छूट जाए नौकरी? अरे भगवान, तू ई का कइ दे, हमरे बूढ़ा के कमात रही, का कइ दे तू? अब कुछ समझ में ना आवत बा, का करी हम? अरे हे अम्मा! का भा दुल्हन? अम्मा, तोहार नौकरी छूट गया। नौकरी छूट गया? हाँ। हाँ माई, तो नौकरी चली गई। ला, हमें घरे ही बझाए रह जा, घरे काम करावे बिना बझाए है ना, ला करावत जा, अब ऐश करत जा। तब तो कहे, "हे बेटवा, हे बेटवा, कौनो धंधा बिजनेस कइ ले, कइ ले, हमरे भरोसे जिन बैठे।" ला, अब का करत जाबा? अरे मोरे बप्पा रे बप्पा। हे अम्मा, अब कैसे का होए अम्मा? एक रुपये पैसा घर में ना हो, बिटिया की तबीयत हमरे खराब हो। अरे राम हो राम, उही बल पे हमार खर्चा चलत रहा। दवाई लाई अम्मा, एक रुपया ना, ना, बिटिया हमार बहुत तेज बीमार बा। उही बल पे हमार परिवार चलत रहा। अच्छा दुल्हन, जौन हम भैंसिया के पैसवा दे रहे, उही में जा तू आपन दवाई वाई ले आवा, लड़कियन का करबू? अरे अम्मा, पैसा हम खर्चा कर देहन। का लिहे रे? एक ठी एसी लगवा लेन, एक ठी काने मर के लेन, 12,000 के दारू खरीद लेन और ला चला, अब मजा करा, पिज्जा ले खाए, जा, जा मजा करा। अब तो हम तो देश से चली गए, नौकरिया छूट के पिज्जा खाता हो, जा खा, जा तोहर भला भाई। जीवा हमार मर जाए का, उसको मर जाए तो का करी? माई के दोस्त कर्जा उर्जा ले ले। जो ले ले, ले ले, तब तो कहे धंधा बिजनेस कइल बेटवा, बैठा जिन, बैठा जिन, बैठ के तब ऐश करत रहा ना, करा ऐश, मजा आए तो सबके। करा। हमार बेटिवा ना मर जाए, दवाई करवाए पड़े, कुछ ना कुछ चले, केहू से कर्जा उधार मांगी, बूढ़ा कुछ ना करिए। चला, केहू से कर्जा उर्जा लेवा जाए। आवा। जा, जा, तोरे सबका आँखी ठप्पा तबै खुले। रे राम हो राम, जब से पैसा रहा ना, इन्हन खूब उड़न जमन। कहे भैया जोगै के धर, जोगै के धर, पैसा एक एक जोगै के धर। कौनो दिन रात बिना हमें सब काम दे, लेकिन ना, इतना मनमानी खर्चा, हे भगवान, अब का होए? अब तो हम तो नौकरियो चली गई, अब कौनो ऐसा हमरे सब कौनो हाथे में अब कुछ नाहीं बे। अरे राम रे राम, अब का करी? चली देखी लड़किया के दवाई करे के बा, का होए? का करी, हमरे कुछ समझ में ना आवत बा। बिटिया के तबीयत दिन पर दिन इतना खराब होत चली जाती है, एक रुपये ना, ना दवाई लाई ली। लाओ भैया के लगे फोन लगाई, हम भले भैया के नहीं कर देन, लेकिन भैया हमें ना नहीं करिहैं। उन्हीं के लगाई, उन्हीं हमार कुछ मदद करिहैं। हेलो। हेलो। हाँ भैया, नमस्ते। कौन? भैया, हम बोलते ही। के बोलत है? चमकीला। कौन चटकीला? अरे भैया, तोहार बहिनी। हमार बहन तो मर गई। हे भैया, ऐसे न कहा भैया, बहुत परेशान है, हमार बिटिया बहुत बीमार बा। अरे, ओकर सुत रही भी तो 6 महीना हो गया। हे भैया, ऐसे न बोला। फिर बरखी करे वाला आई। नहीं भैया, ऐसे न कहा, हम जियत भाई अब। अगर हमार बहन भूत प्रेत बनी हो तो बतावे कहाँ बा, ओके कौन दिक्कत बा? नहीं भैया, गलती है कि भैया ऐसे न बोला। बताओ भूतिया, कौन बात हो? हमरे बिटिया के बहुत तेज तबीयत खराब बा। स्वर्ग में गए है? अच्छा, अच्छा, स्वर्ग पाई गई, वहीं अपन दवाई ववाई कर लेना, रख। काट दिन बताओ भैया, ऐसे करता, बिटिया हमार मर जाए। ना, हम ऐसे शांति से ना बैठ सके। चलते हम शकुंतला बहिनी के लगे, वह हमार मदद जरूर करिए, हमार बिटिया बची जाए। अरे ए बहिनी शकुंतला। के बहिनी, तोहे चिन्हत नाहीं है। अरे बहिनी, हम आई है, जो हमरे घर आए रहू तू। कहिया? बैठा वारी बैठा, बड़की मम्मी कोरी बैठा। अरे बहिनी, बिटिया हमार बहुत बीमार बा, कुछ पैसा होता दे तो दवाई कराओ। अरे बहिनी, जाए दे तू, लड़के बच्चा का करबू, लड़के बच्चा मार मुरनिया बा। नाहीं बहिनी, ऐसे ना कहा, हमरे एक बिटिया बा बहिनी, देखा बहुत उम्मीद लगा के तोरे लगे आए बाटी हम। ए बहिनी, अबे तोहर शरीर बढ़िया बाटे, एक ही मरत फिर दूसर पैदा कैल हो। बहिनी, ऐसे ना कहा, हमार मदद कर दे, हमार बिटिया ना मर जाए। जा दे तू, एक बिटिया, दूसरे दवाई। हमें दवाई ना दे मला। नहीं ना मरा बिटिया, मम्मी दवाई देवाए। ए बहिनी, ऐसे ना बोला बहिनी, जानती है, अब जौन गलती के माफ कर दे, हमरे लड़के के सजा ना दे हमरे गलती के। बहिनी, हम तोहे ने चीज नहीं पाए एक दाएं, गलती तो मनइये ही सोच है। एक तो बिटिया है मार, तो बेटवा रहा रानी, बिटिया मर जाए फिर हो जाए। ए बहिनी, ऐसे ना कहा, बिटिया ना मरे, हमारे एक बिटिया, वो ऐसे तू बोलत हिया, का करे, हमारे समझ में ना आवत। कहो बहिनी। हाँ। जब ऊँटवा पहाड़वा पे चढ़त ना, तब ओका पता चलत कितनी ऊंचाई बा। आई ऊँट पहाड़ के नीचे ना। अरे बहिनी, गलती होइ गई बहिनी, का करी? दूसरे क कमाई के ना कभो घमंड ना करे के चाहे। अपने कमाई के त अपने शरीर के भरोसा ही नाहीं बा। कब का होइ जाए, कहाँ से कहाँ पल्ला सरक जाए। हाँ बहिनी, तू सही कहती है, घमंड ना करे के चाही, कौनो चीज पे घमंड ना करे के चाही। और तू अपने बूढ़ा क कमाई पे इतना घमंड हो, मनसेधुओ पे ना। बहिनी, गलती होइ गई, हमरे बिटिया के दवाई कराई दा। अरे बूढ़ा का होइ, चिटिक गइन का? नाहीं बहिनी, उनकर नौकरी चली गई। अरे बहिनी, नौकरी चली गई? पैसा एको रुपया बचाए के ना रखे, ई सब जितना आवत रहा सब खर्चा कइ देत रहन हम। बचाए के पैसा कौड़ी कुछ न कुछ रखे के चाहे। कुछ ना बचाए पाएन बहिनी, खाए पिए में उड़ाए देन, पहिने ओढ़े में। बहुत बड़ी गलती के। उतना पैसा बचाए के दे रहे तो अलगे कहूँ। चला रोवा ओवा जिन, गेहूं बेच के धरे है, चला तोहे दे। हाँ बहिनी, दई दे बहिनी, तोर जिंदगी भर एहसान मानब, जानती है। अब ऐसन गलती नहीं करबू ना? नहीं। घमंड खतम हो कि नहीं? घमंड ना करब, कबो घमंड ना करे। घमंड ना करे। नहीं। चला उठाए दे तू। आ बिटिया।